अरे यार, इतना दिन बाद आज बातौ करे चाहत है, फोनवा ना लागत है, पता नहीं सर्वर वाले, नेटवर्क वाले, साला जियो वाला जब से ना, ई बहुते गड़बड़ काम करत है। Hello, hello, hello. अरे फोनवे ना उठत बा, का बात है यार? ये हम लगा लगा के परेशान है, पता नहीं कहाँ सोवत हैं कि कहाँ हैं, कि फोनवे ना उठावत हैं। अरे एक बार उठाए तो ले आओ, इतना दिन बाद लौटे हैं सऊदिया से कमाए के, अरे तुम्हारे लिए खाली आए हैं। हेलो। अरे का हो, कब से फोन लगावत है यार, तोहार तो पता ही ना चलत हौ, कहाँ कौने दुनिया में खोई हौ, हाँ? बस घर रहे, थोड़ा से काम वाम करत रहे हैं, यही बरे अते नहीं उठाई पाए। और बोला। अरे यार, तू काम का चक्कर छोड़ा। अरे बतावा, आज 5-6 साल बाद हम सऊदिया से वापस आए हैं, अब तोसे मिले चाहत है। ठीक है, मिले वाली बात तो सही है, लेकिन अब थोड़ा से अब आपो शादीशुदा और हमहू, और बहुत इतना दिन मिले जुले, हर एक चीज करे, बातचीत करे, और यहीं से अगर थोड़ा से रुकावट हो जाए तो और अच्छी बात भी है। अरे बाप रे बाप, हम कहत है एकर का जरूरत है, जैसे चलत है ऐसे चलाए दियो, जिंदगानी बार बार नहीं मिलत। अब हम तुम्हरे बिना ना जी पाउब, तुम हमरे बिना ना जी पउबो। त ई जवन चलत है प्रेम कहानी के, एकर द एंड ना करो। अब पहली बात सोचो कि तुम्हार जन्मदिन मनावे खातिर हम सऊदिया से यहाँ चले आए हैं, और तुम हो कि पुरान रोना वही रोए रही हो, वही सांस्कृतिक, वही सामाजिक। देखो, ई नैतिकता, ज्ञान, विज्ञान हमसे ना बताओ। बात तो बराबर है आपका, ऐसी बात नहीं है, लेकिन देखा, बहुत छुप छुप के मिले, हर एक चीज करे। अगर घर वाले जान जइहीं, तो आपो को बुराई बेइज्जती, हमरो बुराई बेइज्जती। अरे, ए करेजा, ऐसे कुछ ना होई हो। छुप छुप के मिलने से मिलने का मजा तो आएगा। बस तू एक बार मिले के आवा त, केहू जान ना पाई। हमरे पास ऐसा व्यवस्था बा ना, ऐसा बन ठान के आऊ, केहू जानी ना पाई कि हमहिन हई। का बन के अउबा? कैसे अउबा? अरे, हम जोगी के भेष कई के आउब गाँव में फेरा मारे। हाँ? अच्छा। जैसे केहू जोगी फेरा मारे आए है। अब हम तो रहब तोहरे फेरा मा, तू रहू हमरे फेरा मा। तो कौने कैसे अउबा? कहाँ अउबा? कैसे अउबा? अरे, हम आवत ही, तू ऑर्डर फरमावा, कहि दे आवा बाहर। देखा हम कैसे आई थी। चला फिर ठीक है, जब ये विचार है तो आवा। अउबो ना मिले? बिल्कुल आउब, काहे ना आउब? अरे जिया करेजा। गड़ा पीछे है नहीं? हाँ, हाँ। कुछ कुछ उसा? हाँ, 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 हाँ। वहीं आउब, हाँ। अरे बस आवा तानी, तू फोन अबही रखा, चल। तब का? चला ठीक है। ठीक, रखा तनिया। रख, बाय। Bye. Bye you. See you, Tata. Bye bye. Okay. Okay. ये पक्का ना आउबा? हाँ, हाँ, तुरंत, अरे आवत ही की। चला ठीक है, हम रेडी है। ठीक बा, ठीक बा। ठीक, बाय। बस कर, बस कर, बस। अरे राजा, ऑर्डर तो फरमाए देहे हैं, कह देहे हैं कि तुम आवा। अब तो देखो कैसे बन ठन के जात है, कोई जान नहीं सकत है। हाँ, लेकिन यार कपड़ा वपड़ा सब बदले के पड़े। कौनो बात नहीं है, जात हैं घरे में देखत हैं अपने। जाना पिंटू, आज चलत ही तोरे भौजी से मिले, जौने तू चिट्ठिया पहुँचावे जात रहा, तोका याद है? हाँ, चलत ही मिले, और ओकर बियाह होइ गा है, कहे के ध्यान देहा, हाँ, जौन कहा वही हिसाब से काम करे, काम गड़बड़वाया जी बच्चा। चली? चला। घुसरी जा बरधा, घुसरी जा बरधा, करिया मदारी, घुसरी जा बरधा। अलख निरंजन, अलग अलग डब्बा, अलग अलग इंजन। बच्चा भिक्षा देहन। अरे दरबार में कौन है? दरबार में कौन है? आपके द्वार पे इंटरनेशनल साधु फकीर आए हैं, जोगी आया है। अरे कोई दरबार से आवाज दे और बाबा को कुछ प्रसाद दे। कौन है दरबार में? अरे रुका बाबा, रुका, आवत है। हाँ बाबा। अरे आपके सामने जोगी खड़ा है, एक तपस्वी खड़ा है। हाँ बाबा। तपस्वी को कुछ दान दक्षिणा दीजिए। देत ही बाबा, देत ही। पहले आवन बैठे, 10 मिनट आराम दे। जी, जी, विराजमान अभी तुरंत। आवन खटिया बैठे भैया, आवन बाबा। नहीं, खटिया पर आप बैठिए, हम लोग जोगी हैं, हम लोग चारपाई पर नहीं बैठते। चटाई मंगवाई दे महाराज। चटाई मंगवा सकते हो, सुख सुविधाओं से लैस हम लोग नहीं रहते, सुख सुविधा से दूर रहते हैं। चटाई बाबा, रुका, हम लेके आवत ही, आप रुकें। लेके आओ। ना, बच जाए लागत है। ज्यादा गड़बड़वाया जी तो कुछ। हाँ। बैठा बाबा। हाँ, हाँ, बस, बस, बस। बैठा। बैठो। बैठा महाराज। बैठा, ये हमार चेला अभी नया नया है। हाँ, हाँ। अब एका सिखावत है। हाँ बाबा। हाँ, एका भाई सिखावत है और सीख ले तो यह जौन है जोगी हो जाए। अबे दीक्षा नहीं दीन गा है, अबे नया नया भाग के आया है। हाँ, अबे मठ में हमारे प्रवेश कीन है और एक अबे ढेर चीज बाकी है, सब सिखावा जाए, जोग जपसी, तंत्र मंत्र। हाँ। हाँ, तो गुरु महाराज, हम आप ई इच्छु कही जाने चाहत ही कि आप कैसे जोगी बन गए, जोगी बने से का मतलब, का आपके जौन है सिद्धांत रहा, कौने रीजन के वजह से आप जौन है जोगी बन गए? देखा बच्चा, जोगी साधु संत हम बरे भए, हमर मेहरारू रही, आ धोखा दे के भाग गई। भाग गई तो हमरे बड़ी गुस्सा लग गई बच्चा। हम कहा अभी संसार से नाता खतम, संसार से हमका कौनो लेना देना नहीं है। वही दिन से दिल में बैराग पैदा हो गया, मन में अशांति अशांति पैदा हो गई। शांति ढूंढे खातिर हम मठ में गए, जोगी रमाए और धुनी रमावे में हमका बहुत मजा आए। अपने गुरु महाराज के शरण में फिर यत। तो अच्छा, गुरु जी महाराज, आप लोग के जौन है अखाड़ा जहाँ आप लोग रहत ही, कहाँ, कौनी जगह है, जौन है? अरे, प्रयागराज का नाम सुना होगा बच्चा। हाँ, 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 हाँ। वही महामंडलेश्वर में जो है हम लोगों का अखाड़ा का नाम है मठ। अच्छा, अच्छा, हाँ। मतलब जितना आप लोग हैं, जितना जोगी संत लोग हैं, सब लोग आप लोग वहीं रहत ही? सब वहीं रहते हैं। अच्छा, कैसे, गुरु महाराज जी लोग कहत ही? बीड़ी उड़ी रखे हैं। बैठ, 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 पहले बैठ। कब आए हैं? नमस्ते बाबा। मस्त रहो, मस्त रहो, खुश रहो। बाबा हैं, पहले उनके जानकारी ले, बाबा का कहत हैं, पहले सुना। हाँ, बताओ। हाँ, और बहन जौन खाए पिए कोई बाद में खाए पिए। हाँ, तो हम ई कहत है बाबा, मतलब आप लोग जैसे जब जोगी बन जाथिन, तो कैसे कई ठी भंडारा उंडारा कीन जात ना? हाँ, तो उसी तलाश में तो निकले हैं। अच्छा। जब जगह जगह का जो है दक्षिणा लेके जाएंगे, अपने घर का भी लेके जाएंगे, तो होगा भंडारा। अच्छा, तो महाराज, आप सात भंडारा कि तीन भंडारा ऐसे कुछ कीन जात है, जब मनई महात्मा लोग बनत हिन? अरे, हो जाता है, वो दूर की बात है, अभी उसकी जरूरत नहीं है। तो आपको संसवा उंसवा नहीं दिखाता है, सिरिंगिया रिंगिया नहीं दिखाता है? अरे बच्चा, सारंगी ठंडी के मौसम हबई बा। हाँ। और उही में बरिसो होई के 3 दिन का। हाँ, सारंगिया, परसों, परसों। कई के सारंगिया गई सिराय। अच्छा। अब बजाई तो कायदे से बजत ना है, बस हम कहे लेके चलब तो मनई कहे कि बजती नहीं है, कभी ना मतलब ले तो खाली चला आए। कुल मिलाए के जोगी का जोग से मतलब है, फेरा तो मरता ही है मालिक के नाम से। तो बाबा, अब मलकिनियो हमरे नहीं ना, अब हम आपके कैसे सेवा सत्कार करी, हम कुछ समझ नहीं पावत है। अब हम का बताई आपके, जौन है मलकिनियो हमरे रही, बहिन कहूँ चली गई। अरे बच्चा, घर में आपके बहू वगैरह होंगे और भी तो लोग होंगे, उनके हाथ से प्रसाद जो है दक्षिणा हमको दिलवा दीजिए। ऐसा कोनो नहीं है कि जो है। हाँ, हाँ, तो हम ही कहत ही महाराज, भिक्षवा हम आपको दिया देते हैं। जी। तनी कुछ लोकगीत ऊत, कुछ भजन वगैरह कुछ सुनाई देते हैं, जौन है। हाँ बाबा, सुनाओ क्या कुछ? ना? हाँ, सही बच्चा, बात है तो। तनी सुनाई देते हैं। बच्चा, अबे नवे नवा तो हमहू एंट्री करे ही साधु जगत में। हाँ, हाँ। अबे नवे जोगी जोग रमाए ही। हाँ। बहुत ज्यादा भजन वजन तो पता नहीं बा, वो जौन कुछ गाना है आपका, सुनावत ही। अरे, हाँ? जौन पता है वह सुनाए ना बाबा। मार कटारी मर जाऊं, मैं तो यार बिना जी नहीं पाऊं। जग ठुकराऊं, जग ठुकराऊं, यार पे जग ठुकराऊं। यार के लिए मैं तो बन जाऊं जोगी, यार पे जग ठुकराऊं। मार कटारी मर जाऊं, मैं तो यार बिना जी नहीं पाऊं। अच्छा बाबा, ई तो बड़ा तोहार सैड सॉन्ग लागत बाटे। ई कौनो भजन उजन तो हमका नहीं समझ में आवत है। बच्चा भाई नवा नवा एंट्री करे है, उतना भजन का नहीं जानकारी बा, लेकिन यार माने संसार होत हा, यार माने परमात्मा, मालिक को भी, रहबर को भी यार कहा जात हा, तो ओकरे बरे यार कहत ही। नाहीं बा, मतलब हम लोग नवा लड़किया, हमका लोग के ई साइड से हम सोचे ई यार वार जैसे आजकल जनता ही है सब। नहीं यार, परमेश्वर को भी कहा जाता है, जैसे हाँ, ई बात मतलब। हम लोग का जाने और दादा। सुना भैया, और सुना बच्चा। बताओ, बताओ। तू मेरी जिंदगी है, तू मेरी हर खुशी है, तू ही प्यार, चाहत, पूजा, तू ही आशिकी है, तू मेरी जिंदगी है। कैसे लाग बच्चा? अच्छा लाग बाबा, सही। भजनिया तो अच्छा रहन, तो महाराज जौन है, और एक आखी सुनाई देते, तब आपके भिक्षवा उच्छवा दीन जात जौन है। दिल दीवाने का डोला दिलदार के लिए, ओ मैंने रंगा बसंती हो, मैंने रंगा बसंती चोला मेरे यार के लिए, दिल दीवाने का डोला दिलदार के लिए। ओ हो, आ। सही रहन बाबा तो भजन में। दक्षिणा दिया हुआ बच्चा, चलिए और भी हाँ, हाँ, फेरा मारना रहता है। हाँ, हाँ। अच्छा, अच्छा। दुल्हनिया, ए दुल्हनिया, अरे तनी जोगी हरे आई यहाँ, जोगी बाबा हरे आई यहाँ, तनी उनका भिक्षा उच्छा दे द्या। ए दुल्हनिया। अरे, हम बोलाई क्या थे भौजी के? जा बुलाओ, जा, जा देख कहाँ गई, जा बुलाओ दुल्हनिया। भौजी। अरे भौजी। हाँ, अच्छा। चला आई हैं, हुआँ दादा, उ बाबा आई हैं भीख मांगे। साधु वाधु आई हैं, चला देखबू तो सही। साधु आई हैं का? यही तो बाबा बुलावत है, दादा लोग का। अच्छा, अच्छा, चला भिक्षवा लाई ले आवत है बच्चा, हाँ, आवत है। आवत हैं दादा। भौजी आवत हैं। लाओ बच्ची, लाओ भिक्षा जो है, इसी झोली में लाए देओ। आयुष्मान भव, कुशल मंगल रहो, दूधो नहाओ, पूतो फलो, सदा सुहागन रहो। दादा, तई इनका कुछ तबीज अबीज दे दे, कुछ बहुत सपना उपना देखत है। अच्छा, सपना उपना कौआ है का? हाँ, बताए दादा, बताए ना देते का? कौआ जो लइके जात देखावे दिन से कौआ क्या है, देखउबो भाई जो आज तो अकल का कहे तो हमन के भेजल रहते गाड़ी लेके। जौन है, नहीं, ठंडा लागत है, तकलीफ हो। जाना बच्चा, हाँ। पतोहू तोहार बड़ी सुघर ब्या। हाँ, हाँ, हाँ। नहीं, बहुत काम हाँ, बहुत सही है कि जब से आई, समझ हमारा पूरा घर लछनैती नहीं है। हाँ, हाँ, हाँ। ले बच्ची, यही लइ जा, एका तबीज बनाए के गटई में पहिना, जूड़ी जुकाम, पीरा हरहास, गठिया, साटिका, समलबाई, अधकपारी, बाई बतास, जूड़ी जुकाम, पीरा हरहास, सारा रोग गदेला रोए, रोबे न करे जब एका पहिन लेबू, गदेला को रोवनी सही होइ जाई। एक तबीज हजार बीमारी का काम करी बच्ची। लेहे हई, खाई ले जौन होई खाई। अच्छा, हम लोग चले। ठीक, ठीक है, महाराज, महाराज, महाराज। मस्त रहा, कुशल मंगल रहा, माठा भात चाभा, चुनाई बाढ़त चली आवे बचई हरे। ठीक है। चला, चला, चला चेला, लहान लड़ा कायदे से। देखी का लिख के देहे हैं, एहमा का है, कौन भभूति है। हाँ, एक मिनट पढ़ी त। तोहरे घरे के पिछवारे जौन सरसों है, वही में हम इंतजार करब दुपहरे 3 बजे। समैया कई बजे है? अरे, 3 तो बज गया है, अब तो जाब। का बताई, 3 बज गया है, मुलाकात बरे कहे रहे, कौन बहाना लइ जाए जाए, बुढ़ौनो हमार बैठल देवरवा, अबहीं शक होइ जाई, बोकरी यहाँ, बोकरी के बहाना जात है कोयरे के, तो हलवा खचियो नहीं दिखात है, देखी तो। बुढ़ौना देखात। चुपके से निकल जाए, देखा चाहिए। भौजी, ए भौजी। भौजी, अरे, देखात नहीं है भौजी। अरे राम, भौजी के पता नहीं। ए दादा, दादा। हाँ। भौजी घर में नहीं है। घर नहीं है? नहीं। कबे भिक्षा देत के बाद तो चला आए। हम चला आए हैं। और ओकरे बाद तब से जौन है, उ नहीं है। नहीं। चल तो तू देखी पहिले। चला देखी, चला। हमका जौन चला, है, जो चला। भी जौन है। जिसका मुझे था इंतजार, वो घड़ी आएगी, आएगी। कहाँ है देखात नहीं, देख ले। कौने मेड़वा कहाँ है? वो है यहाँ। अब चलते हैं बहुत चुप, चुप, बहुत नजर बचाए के। आए। अरे, आइ गए? हाँ, आइ गए। ये कब से तोहार हम इंतजार करत ही, राह जोहत ही कि आवत ही नहीं यहाँ आवे। जानत क्या? तोहार बर्थडे हमका हर साल के तिरावती याद बा। यही पर एक केक ओक लइके आवा, हम कहे चलत ही तोहार पहले बर्थडे मनाओ विधिवत कायदे से। हाँ? हम तो सोचे तू बिसर गया। अरे नाही, हम कबो भला बिसर सकी थी? हाँ, ये है, मान जान तो उतना ही है जौन पुराना रहा ना। हाँ, तो जानत ही है कि हाँ, लेकिन हम ई सोचे कि भाई तनिक अगर दूर बना रहा कि मनई के शक न, जानत है बहुत चोराई के आए, बुढ़ौना हमार बैठा रहन, घासी के आए हैं। चुप रह, जल्दी पहले बर्थडे हाँ, मनावा। बस जल्दी, जल्दी, बस। मनावा, हाँ, बस केक ही कटाई जल्दी से। जानत क्या? तोहरे बरे हम तमाशा उमाशा सब ले आए हैं कि बढ़िया खूब विधिवत अनार उनार दगी चौतरफा लागी कि आज सेलिब्रेशन केहू करत बा तोहरे नए साल का। तब लिया, जल्दी तैयारी करा सबकी। अरे बस है ना यार, हाँ, बस तुरंते की। इनका कहाँ लिया के चला आया? मुलाकात के समय इनका दूर रखा ही चाहिए ना। लड़का है, तब तो मुलाकात होई। हाँ, और का? जा बच्चा। हाँ, अब सुनो, चढ़ाई भी बढ़िया विधिवत लागे, हाँ। सेलिब्रेशन तू मनावत बना। हाँ, एका निकार दे, एका निकार दे। हाँ। यार, विधिवत चाहिए कहीं। सब अच्छा था। अरे, केक खानू। Happy birthday to you, happy birthday to you. वाह देख, वाह देख। जोगी बना है, जोगी बना है, जोगी बना है। चल, ले आ, गुलसनवा बे। आ जल्दी, खटिया के कहाँ बाटे? खटिया लिया, खटिया लिया। कपड़ा उतार, कपड़ा उतार, अपने भेष में आ। कपड़ा उतार, कपड़ा उतार, कहाँ घर बाटे? अरे, हाँ? कपड़ा उतार, कपड़ा उतार, कपड़ा उतार, कपड़ा उतार, कपड़ा उतार, कपड़ा उतार, कपड़ा फाड़ सारे के, कपड़ा फाड़, कपड़ा फाड़, कपड़ा फाड़, कपड़ा फाड़, कपड़ा फाड़ सारे, कपड़ा फाड़, कपड़ा फाड़, कपड़ा फाड़। गड्ढा का है ये? ये बर्थडे मनावत रहन ना, गड्ढा लिया करे बर्बादी के, गड्ढा में, गड्ढा, गड्ढा में, गड्ढा में, गड्ढा में, गड्ढा में। या ससुर, आज जोगी भेष बनाए है, जोगी भेष बनाए है, हाँ? अरे, अबे, काम है, जोगी लगावा, तमाशा, तमाशा, हमका जाए ना भाई, हमका जाए दिया। एका, जब तक तोहका मारत, मारत बद्धी न कइ देत, कपड़ा भाई, कपड़ा। बुला रहे तो भाई, भाई। भाग सारे, भाग सारे। भाग, भाग, भाग सारे, भाग, भाग, भाग सारे, भाग सारे, भाग। केकवा खाबे अपन लोग, केकवा।